चिरई बोल बोल के थकि गए, ओकर गटई फाटि गए। कुकुर रोज रोवत है गाँव भरे महिया। सियारिन फेंकरत है आज पन्द्रहियन से, लेकिन ये दहिजरक पुतऊ मरे के नाव नाई लियत है। कुल लकड़ी फूँक फूँक के तापे लियत है, न जानी कहिया इनसे पीछा छूटी। पूरे गाँव में जय बूढ़ रहे, वो जाड़े में आराम से खर्च होइ गए, लेकिन ये हरमियाऊ बाघक मांस खाए है, इनके परान पता नहीं कहाँ अटका बा, निकल नाव नहीं लियत है। खर्चुक माई अस है, इनके कागज पुर्जा हेराइ गए है भगवान खिया, नहीं अब तक निपट गए होते। अब परा रहे देव किनारे, हमार बप्पा हुआ यही अकेला बचा बाटे, हम लाओ को नाश्ता पानी दियो, जाई गोहूँ सींची, तू खपड़ी ना खराब करो हमार भाई। एक तू परा बाटे वह घर मा, दूसरा ये परा है। दुइनो जने मिलके हमें कलहरा था तू कि परा बाटे। सबेरे संझा इनके सेवा करत करत हमार कुल करम होन चला जात बा। इज्जत से चला जाए वह से। आँखी के सामने दूर हो जाओ ना, अब ठीक ना खाई का बताई देई बात वहाँ। अपने मांगे मौतिया नाहीं मिलत। हे भगवान, हे प्रभु नाथ सूर्यलाल बाबा, हमें उठाए लियो। अब ई जलालत का जिंदगी हमसे नाहीं झेली जात भगवान। ई राड़ी रोवना हियाँ रोवे जरूरत नाहीं है, का दुइनो कान खोल के सुन लियो का बताई देत है। चुप्पे बैठ रहो जहाँ बैठा ना, ठीक ना खाई अब। देखा था तू, कहा सुने खातिर इनका दुइनो कान जपट धरिया है, इनके कुछ नाहीं सुनाई पड़त, लेकिन काम के बात कुल सुनत है। देश के आब दू बचाई चुंगली कुल इनके सुनाई पड़त है, देख लियो। खबरदार डलाई दुलहिन, अगर यक्का जबान बोल दियो ना, जबान खींच के तोहार हाथन भेजब तोहरे। हाँ, मने देखा ही है, वका बुजुर्ग मनई के यहाँ जब होए तब दुआ परानी तोहरे धई के पुहेटे रहत हो, हाँ? उल्टा पलटा जब होए था तब बोलत हो वका, तोहरे सब नाई बुढ़ाबो कहियो, हाँ? ई लड़कवन के समनवा जवन दुर्गत करत बाटे अपने बाप के तू डलई, जहिया तू बुढ़ाई गयो ना, तोहार लड़के पचे खेत देहे, तोहे भीख मंगबो जाए के, क्यों पुछत्तर न होई तोहार। डलई काका, हमार कौनो गलती नाई है काका, जैसे तू जानता है हमार घर में केतना चलती है। अब दूसरी बात ये कौरव है, जैसे बूढ़ बुजुर्ग मनई का काम है, जिए और टाइम आवे खर्च हो जाए प्रेम से बिना कौनो भील हुज्जत के। अब यह है चूल्हा में जलावे खातिर लकड़ी है, ये नाई है, या नहीं दिन भर कौरा तापे खातिर बोझ भर लकड़ी कहाँ से लाए दियई? यही मारे कुल तमाशा हुअत बा काका, और का कह दियई अब? मने तोहार बुद्धि भ्रष्ट होइ गए, अकिलिया चराई चली गए नाश बने के। तू ना तो इतने बड़ा पैदा भयो रहा, और ना यही मेर उम्र भर रहबो। तोहरा एक दिन टाइम I, अब जब तोहार टाइम I ना, तब देखे वाले देखिहैं तोहार दुर्गति। तो मेहरारू नाई संभाल पावत हो नाश बने के, यह कुछ नाई दुर्गत के हैं तोहरे बाप के, तू दुर्गत के हो। जब तू अन्हे मुहाबो, उनके सेवा कीन चाहबो, तो कैसे न करिहैं ये लोग, झक मार के करिहैं ये सब। हाँ, बिल्कुल सही बात हुए। जब तू अपने बाप का कौनो कदर नाई करत हो, अन्हे नाई कौनो अहमियत देत हो परिवार में, तो वो तो दूसरे घर से आए हैं, वह काहे तोहरे बाप का कौनो कदर करिहैं? तुहैं पाले पोसे खत्ती, अतिक बड़ा करे खत्ती बहुत कष्ट वह झेले बाटे, और तुमसे उनके 2-4 साल के बुढ़ापा नाई झेला जात बा। अरे शर्म खाए लियो थोड़ा। नाही पेलई काका, तू झूठा ही रिसिहा परत हो। बप्पा का अपने बहुत ढेर मोहाइत है काका हम। सबेरे दुपहरे संझा तीनी जून इन्हें प्रेम से खाए दियइत है, इनका कपड़ा लत्ता धोए दियइत है, इनका बिस्तरा लगाए दियइत है, जैसा कुछ बाकी नाही लगाई के इनका काका, झूठा ही ना परेशान हुआ तू। अब रहा जो डलई दुलहिन बिना मतलब का दांत न चियारो, ठीक है? देख लेन केतनी सेवा तू उनके करत बाटियो, वह किनारे पैरा पाला, वही बेचारे वह रात भर गुर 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 कांपत हैं, अब कौना मियाँ जिंदगी काटत हैं। बिना जरूरत के बात न करो, ठीक है? अबहीं उनके अंगूठा में इतना जांगर बा कि अगर लगाए दे हैं ना, तब हेरे राह न पैबो तोहरे दोनों परानी। अरे दोनों परानी का का बताए दिया था, आज के बाद ये नहीं बाबा का यक्का शब्द कहो भरना। लकड़ी ना है तोहरे, चलो हमरे मुहारे पर से उठवा जाइत बा, लकड़ी ले आओ, ढोए धै दो, न तापे जाड़े भर तो नवराई। जतना बिसेहनी तोहरे दुनो जने नहीं सुनावत बाटेव, एका बंद कइ दिहो इज्जत से। जवन ई सुख से खात जियत बाटेव ना, ई बूढ़न बुजुर्गन का आशीर्वाद होए। जहिया यह सराप दे दिहिन, इनका आत्मा दुखित होइगा, तहिया उच्छिन्न होइ जाबो, रह नाहीं जाबो यह धरती पर। यही से इनका सराप न लिहो तू। यस कुछ करनी करो कि यह संतुष्ट होइ के मरे, जानो? तोहें आशीर्वाद दे के जाए, जैसे तोहार जिंदगी जौन बची है, तौन सुख से बीते। हाँ, तोहरे दुनो परानी गाँव के रीति रिवाज न खराब किहो का बताई देत बाय। गाँव घर के बूढ़ बुजुर्ग कुछ नाहीं दे लायक होते, खाली आशीर्वाद उनसे लिया जा सकत है, और वह आशीर्वाद सुखी जिंदगी जिए के लिए बहुत ज्यादा कारगर होत है। एका ध्यान रखियो, अगर यह मेर के कौनो करनी तोहरे दुनो परानी के हम सुन लिहन, तो जान लो तोहार दुर्गति हम करब, हम पेलई प्रसाद करिहैं। अब वीडियो देखे वाले जितना लोग हो तोहरे सब भैया, तोहरे सबसे हाथ जोड़ के निवेदन है, बूढ़ बुजुर्ग आदमी और कुछ नाहीं दे सकते, आशीर्वाद और सराप बखूबी दे सकत हैं। यह बात के बहुत विशेष ध्यान रखो, उन्हें सराप दे पर विवश न करो, आशीर्वाद लियो उनका। वो आशीर्वाद आजीवन तोहरे सबके कामे आई।